नहीं देखत है वो ललका, मोटका जिज्जी खेतन कितना सब्जी लागे हो। हाँ हो दखिनहा, एकदम सही कहा तू, इतना कुल सब्जी दादा, हम तो आज तक नहीं देखेन। मने मेर मेर के सब्जी उपजाए ई मोटका जिज्जी के बुढ़िया। ऐसन ना कहो बहिनी, मोटको जिज्जी आवली। अरे आवत हुइहैं, मने इतना मीठ मीठ बोलन, लेकिन ई नाई कहती कि ला तनी बा दो चार ठो एन्नो उनके दे दी। खाली ऊपर से मीठ ही एकदम थोड़ी ना कुछ। मने बताओ, इतना मेर मेर के सब्जी फरा है, चाहे तो दो चार ठो दे दे, दुकान में घट जाई, लेकिन कुल बेचे के रहल है। अब हमरन के वो तो दोनों जून मांगे पहुंची रहा है लेके झबिया। अब बताओ, जो अपने बाटे तो अपन दिखाते नहीं और ना ही एको दिन दी। का करबू दादा ललका, वो मोटका जिज्जी में रखे रखे सड़िया चली, लेकिन केहू दीहैं नहीं एक ठू। एक बात बताई ललका, केहू है नहीं। चलो चुप्पे घुसल जाए और तूर के लेके भागल जाए। के देखे आवत बाटे कि हमरे हन। अरे दखिनहा, कौन के बुढ़िया हुई ना तो पटक के मारी हुई दोनों जनी के। अरे हुई तब ना, देखात तो नहीं बा कहूँ। ठीक है, चलो, वहाँ तुम चलो, नहीं जल्दी। तो कहूँ आएगी मोटका जिज्जी ना तो एक मैं तो खैर नहीं। हाँ, हाँ, बड़ी हम जल्दी जल्दी करी थे। हमार तो होई है भैया। हमरऊ होई है भाई। ये ललका, चलो चुप्पे से निकल चली जा ना चुप्पे, कि भाई के तो वो बवाल हो जाई। मने किए हुए बहिनी जब एक तुम बिंदास हुआ रहा। रुक जाओ, आई तो एक करम छोड़ो ना, दोनों जनी के किए हुए दोनों जनी। बाप रे, ई तो मोटका जिज्जी में गए हमरे। मने बताओ, थोड़ा देर खातिर गएन का तो तुमने खेतवा में मना बोल दियो। अब मना कहा तो झोटवा पकड़ पकड़ उठा के पटके। कहाँ से आई हो, कौने गाँव से? अरे जिज्जी, हमरे हुई हो। अरे मोरी भैया, मने ललका दखिनहा, तोरे दू जनी हमरे खेतवा में का करती हो? अरे जिज्जी, हमरे ऐसे जात रहे तो तोरे देखेन खेतवा की बहुत सब्जी है, जौन बियाड़ हुआ था, इकट्ठी करना तूर ली। हाँ जिज्जी, वैसे भी हमरे घर आए तो तवी वाली रहन। मने तोरे सब ना एको आखर पूछियो ना जाचियो, चली है वैसे। मने ई बताओ, हमरे बुढ़िया कुछ गई तो का सोची हमरे बारे में? और तोरे सबसे ना आज से हमारे को रिश्ता रहता नहीं है। मने देखो तो दादा, इनके सबके आई ये चोरी करे। नहीं जिज्जी, ऐसे ना कहो, हमरे चोरी करे नहीं आन। अब बोली भर नहीं ललका, जो सबूत सामने आए ओकरा देखी तोरे बतिया यकीन करी। सही बात है, दूसरे धन के राजा बनम आसान बात है। अपना कई के लगा पे तो पता लागे कितना मेहनत लागल है। जिज्जी ऐसे ना बोलो, असली हमरो रात रहे सो नहीं भे। हाँ तो ये सुनाई बे, क्यों डाका डलबू? मने बताओ हाल, झबिया झबिया भल्ला सब्जी तूर ली हमरे खेते में से, ऊपर से अभी नू करते दादा गिरे देखावत ही। जिज्जी बस करो, बोले नहीं का मतलब कुछ भी काबू, ये का पैसा ले लो अपनी सब्जी अपना और का। हाँ जिज्जी, हमने इनके ऐसे ऐसे ही तो सब्जी। और वैसे भी भले ले जाते रहना, लेकिन घर लायक तो पैसा दे दे। रहे दो, रहे दो, माई लोग को सफाई दिए के पता है तो सब कितनी नीक है, कितनी हुई। अगर जो इतने हो रहा तो गाय घर हमरे घर खरीदे होती ना, काहे चोरी चोरी लेके जाती हो। बस जिज्जी, इल्जाम लगाए बहुत हुई गए, अब पहले पकड़ो अपनी सब्जी, हमें के नहीं चाहिए। हाँ, और कैसे लगत सब्जी नहीं कि सोना चांदी तूरे हैं हमरे, इतना ऊपर भड़कत हूँ। रहे दो, रहे दो, धीरे देखाव जरूरी नहीं है, ठीक है? अब ऐसे भी जब तूरे ही तो लेते नहीं होती, का करब हमें का? लेकिन आज के बाद ऐसा काम करो ना, दिखाए ना फिर मैं खेती करी बगली।